तो स्वागत है दोस्तों आपका अपने चैनल खुराफाती राज में। जैसा कि आप लोग जानते हैं कि मैं अवधी हास्य कविताएं आप लोग के लिए लाता रहता हूं, लेकिन इस बार मुद्दा कुछ अलग है। अपनी रोड की समस्या को देखते हुए लगा कि नहीं यार, सबसे पहले इसी पे काम होना चाहिए। तो आओ फिर देखते हैं अपनी रोड की परिभाषा को अपनी भाषा में। तो थोड़ा ध्यान दीजिएगा कि मई जून यस उड़त है ठंडी मा धूर। मई जून यस उड़त है ठंडी मा धूर। ई धुरिया बुताए दियो। हमरे सिद्धार्थ नगर के नेता लोग, कुछ कारनामा दिखाई दियो। हम एतना दिन से देखत देखत कचाए गएन हैं। हम एतना दिन से देखत देखत कचाए गएन हैं। चनरदीप घाट से डुमरियागंज वाला रोडवा बनवाए दियो। अरे ना हुए तो हर घर से चंदा लगवाए लियो। हमरे सिद्धार्थ नगर के नेता लोग, चनरदीप घाट से डुमरियागंज वाला रोडवा बनवाए दियो। चार चक्का 10 टायरा छोड़ो, चार चक्का 10 टायरा छोड़ो, मोटरसाइकिलो से चले में सांसत है। चार चक्का 10 टायरा छोड़ो, मोटरसाइकिलो से चले में सांसत है। भगवान कसम कहूँ कहूँ देखेन यत्तत यत्तत पाथर है। भगवान कसम कहूँ कहूँ देखेन यत्तत यत्तत पाथर है। काव बताई तुसे अब, जौ कबो दुई के बजाय तीसरा गियर लग जात है, खुदा कसम करिहइयाँ झनक जात है। ज्यादा नाय तो जगह जगह चकतिये भरवाए दियो, ज्यादा नाय तो जगह जगह चकतिये भरवाए दियो। हमरे सिद्धार्थ नगर के नेता लोग, चनरदीप घाट से डुमरियागंज वाला रोडवा बनवाए दियो। ना हुए तो हर घर से चंदा लगवाए लियो। मेरे सिद्धार्थ नगर के नेता लोग, चनरदीप घाट से डुमरियागंज वाला रोडवा बनवाए दियो। अब इस अगली लाइन से अगर आपको लगे कि मेरी बात सही है तो चैनल को सब्सक्राइब कर देना दोस्तों। तो ध्यान दीजिएगा अगली लाइन पे कि अगल बगल देखेन विकास होई गवा, अगल बगल देखेन विकास होई गवा, एक नंबर हाईवे रोड पास होई गवा, चिल्लात चिल्लात गटई फाट के बांस होई गवा, का सिद्धार्थ नगर के बजट पूरा नास होई गवा? अरे ना हुए तो ट्रैक्टर जोतवाए के दुई बाँ हेंगवाए दियो, ना हुए तो ट्रैक्टर जोतवाए के दुई बाँ हेंगवाए दियो। हमरे सिद्धार्थ नगर के नेता लोग, चनरदीप घाट से डुमरियागंज वाला रोडवा बनवाए दियो। ना हुए तो हर घर से चंदा लगवाए लियो। हमरे सिद्धार्थ नगर के नेता लोग, चनरदीप घाट से डुमरियागंज वाला रोडवा बनवाए दियो। अब इस आखिरी लाइन से कविता को समाप्त करूंगा मैं दोस्तों, ध्यान दीजिएगा कि आए दिन कौनो न कौनो काम लाग जात है। काहे से भैया तहसील है, तो आए दिन कौनो न कौनो काम लाग जात है। जाए के डुमरियागंज सोच के रूह कांप जात है। हारन छोड़ के बाकी पूरा गाड़ी बाज जात है। रोड चले लायक हइये नहीं, हफ्तम 3 दिन चेकिंग लाग जात है। अरे लगाओ चेकिंग, के रोके है, लेकिन पहले रोड तो चले लायक करवाए दियो। हमरे सिद्धार्थ नगर के नेता लोग, चनरदीप घाट से डुमरियागंज वाला रोडवा बनवाए दियो। ना हुए तो हर घर से चंदा लगवाए लियो। हमरे सिद्धार्थ नगर के नेता लोग, निवेदन है, चनरदीप घाट से डुमरियागंज वाला रोडवा बनवाए दियो।